तू खेतौनी जो है नाम लिखवाए देहे बाट्या। अब एक झाड़ू तू ले लिया और एक झाड़ू इनका दे दिया। हाँ, हाँ, ले लिया। इनका दिया एक झाड़ू तो। ठीक है बाबू, जवन दे दिया बा ले लेबे, लेकिन यक्कै दाएं। ई झाड़ू तू लिया, ई झाड़ू हम लिया। ठीक बा। कोहड़ा में लाओ, हम दुई भाग कर दी, हंसिया ले आओ तो। ई कोहड़ी कोहड़ा के लेके आवा बा? सफेदा का बीज एमा डारे ही, जब बड़ा बड़ा हो जाए तो ना खेत में लगावे के बा एका। और बस काम होइगा बा एका, कौनो दिक्कत ना है ना, एकदम तैयार। बेटवा। हाँ बाबू। एक काम करे। हाँ बाबू। जौन बीज ये बहन जमाव आवा बा, हाँ, हाँ बाबू। ओका लइया खेत में लगा जा, ठीक है? हाँ भाई, पहले जामे ही एमन निकले तब तो खेतों में डारब। जौन जामा के हुआं रखा बात है। वो जाम गवाए? तब? चला ठीक बा, ई तो ई जामे तो बादिये में बैठावे दे। चला तो ठीक है। भाई, आज ना जामा है ससुर, तो आज बैठा लेबा का? ना, वही तो हम कही, कैसे कहा था बाबू जाए के का बैठा दिया। लेकिन एक काम करा। हाँ। हम जात है बैंक। हाँ। हम जाते कुछ पैसा निकलवाओ, ठीक है? हाँ। ओकरे बाद घर वाला अपन देखे रहा, झाड़ू बहारू मार रहा तनका, ठीक है? ठीक बा, लेकिन आज बेनीपुर का बाजार है, हमें 100 रुपया दे दिया, हम जाबे चाट चाउमीन खाए। अबहीं रुपया ससुर निकलवाए ना, पहले दे दी तुम्हें। हाँ, आया तो निकलवाए के तब हाँ, दिया। आओ तो निकाल के तुम्हें देबे। हाँ, ना, नाती। हाँ बाबू। चला चली बेटवा तो। चला। हाँ। कहो। हाँ। राजिया जो ना है अपने गाँव, राजिया चौसिया। हाँ, अपने गाँव के ना। हाँ, हाँ। उनका बड़का बेटौना नतियवा। हाँ। सब ऊपर चला जाता है। ऊपर चला जाता है और सुनते हैं एक ठे ट्रैक्टर लेके आवता है। भाई, पैसवा बाय। पैसवा बाय। मगर ऐसे होए न दियब। इनका का बात है, नीचे दबाओ। बात सही कहा था, इनका नीचे दबाए दिया। ऊपर ना जाए एक बार। पानी में आग लगाए दिया। पानी में आग लगाए दिए एक बार, हाँ। तो पानी में आग लगाए ना, पानी में आग लगाओ। पानी में आग लगाए दिए का है, और का बात है, उनका ऊपर ना जाए बा, उनके बड़का बेटवा जाए कि चुगली करा जाए। फंसाए दीन जाए चल के दोनों जने के एक्के मा। हाँ, यहू सही वही है। आपन कटे मारे, हम तू जौन बा ऊपर होइ जाई। हाँ। बड़ी बेइज्जती होइ जाती बा। बहुत। ऐसे टिकाए ना। हाँ। चला आगे चली देखी। चला देखा जाए। चला। चला। बताओ, अयोध्या जौन हा काम कइके लौटि आएन, कुछ भवा ना, यही आधी रास्ता में सार गड़ियो खराब होइ गए। हमें लागत है पलक खराब होत बा हरदम में, हरदम सार पलक खराब होत बा। बाबू इतना हमरे मूचा होइ जाता है कि बाबू से अपने कहन, "भाई, बाबू जौन हा गड़िया लइ दिया, नई गाड़ी लइ दिया," लेकिन हमार बाबू बतिया ना मानते। का बताई, एकदम हैरान होइ गए। देखी पलक वलक सही बा कि नहीं? अरे राम रे, तो जंग लाग गा है यार। भैया, भैया। हाँ, नहीं। भैया राम राम। भैया राम राम। और हो? बढ़िया है। का हो भैया? बहुत दिन बाद देखा ना यार दू जने। चला गए परदेस भैया। परदेस? हाँ। हाँ। अच्छा, अच्छा, हाँ यार, परदेस सुना रहा, दुबई गा रहा का? नहीं, हम तो यहीं रहनी मान चले मा। तो हाँ, तो यार पूरा हुलिया बदल गवा है यार। का करी, बीमार हो गए, चला आए भैया। अच्छा, अच्छा। दो तीन डॉक्टर लगे गए। और भैया, हाल चाल ठीक है? सब ठीक है भैया, अपन बताओ। भैया, तोहरे सबके आशीर्वाद ठीक ठाक चलता है, काम बहुत बढ़िया। किस गए, किस भैया, ये रास्ता हो? या राजू नहीं कही है, पलकवा यार खराब हो जात है यार, नई गाड़ी लिए, कहे तो लिए बाबू के यार, हमरे लेते ना ने यार। यही से आप पुरान से खचड़ी सारे एकदम दिमाग खराब हो गया यार। ना, ना, ना। हाँ यार, मन कहता फूक दी बैठ जाए सारे का। नहीं। बताओ यार, अयोध्या जो है लौट आए नहीं, आधी रास्ता में खराब हो गया, लागत आप पैदल जाए पड़े हमें। गाड़ी घोड़ा भैया जैसे चलत रहे तो बिगड़े। और तोरे भाई ताई ठीक नहीं निकलवाओ ताई। अरे यार, का कहा? गाड़ी ठीक नहीं निकलवाता तोरे। चला ठीक है, कोनो बात ना, उनकी तानी को जाना, हमें तानी को होता है, हैं? भैया, हम एक चीज सुनन। का सुने भैया? बाबू तोरे जौन है राजेश चौरसिया। अच्छा, हाँ, हमरे बाबू हुए भैया, हाँ, हाँ। तोरे बाबू हुए ना? हाँ। तोरे छोटके भाई के नाव कुल लिख दिया था खेत बाड़ी। हाँ? खेत बाड़ी सब लिख दिया था, हाँ? हाँ। यार, झूठ ना बोलते हैं भैया यार। पहले इधर आओ। ना बोलता है। चौका ना, इधर आओ। यार, हमरे हार्ट की बीमारी बा यार, फेल होइ जाए यार। कलिया बात करत रहे ना, बैठा रहे चौराहा पे, दो तीन मनई रहे, कहीं जौन बा ट्रैक्टर ली, स्वराज ली कि ऊ ली, तो हम कहें, "भैया, जेकरे रुपया रहे, वो ले, हमें सब का करी?" अरे राम रे राम, का बताई, 4 लाख रुपया अपने बाबू के ता हम लगाए देहन, जौन है कि बताओ, आज हमरे साथी ऐसे करिए विश्वासघात, एकदम दिमाग खराब होत बा यार, का बताई, हम का करी यार, कुछ समझे में ना आवत बा। जाए के ओका देखा, वहीं बैठा है। यार भैया, सही बतावत है भाई। एकदम सही है भैया। भैया, सही कहा था। सही बतावत है यार। सही। हैं? सही कहा था। हमरे बाबू विश्वास यार घात करता हमें सथवा यार, ऐसे यार करिए यार। एक काम करे भैया, आप गाड़ी यहीं खड़ी कर दिए। हाँ भैया। दौड़ते जाए, नहीं जहाँ कलम चली, हाँ। कलम चली, कलम चले के बाद मिले के नहीं, नहीं। नहीं, नहीं भैया, हम तुरंत जाते भैया। जौन 10-5 हिस्सा बा, वो खत्म हो ठीक भैया, ठीक है। हाँ, ठीक है। क्या? अब एक तो बझाया बढ़िया। फंसा दिया ना? हाँ। माहिल मामा से हम तू कम थोड़ा हई। नहीं। वह पानी में आग न लगावे, पर हम तू पानी में आग लगा दे। एकदम, अब देखा कौन चला वही में, अब बाप दादा से मरे कटे, हमका तुका का बा? दोनों जने जब कुछ पैसा कम होए ना, तो सब नीचे होइहैं, हम तो ऊपर होबे। हाँ। यही कहा थे, चला। चला, अब तो फंसी। अरे यार, इतनी बड़ी बड़ी कुटकी परी यहाँ भैया। अरे दादा रे दादा, अरे दैया रे दैया, ये तो सुखवाए दइहैं हमरे बच्चवा का। चला ठीक है, बाबू गा हैं बैंक, अब्बे अइहैं तो बताउब कि कुटकी की दवाई ले आओ, बहुत कुटकी पड़ गया है, सुखाए जाए ना पड़ियवा। का बा बे? का बे? ए, का भा भैया? का भवा ना है? हुआँ गिर पड़्या? ई बताओ, जौन है हमहीं जौन है दुश्मन रहन का हो? का भा यार? बताओ, इतना छोट होइके जौन है तोहरी ता जौन है पढ़ाई लिखाई का काम ना करन तोरे साथे हम। का भा बतौबा यार, तू इतना बोलता है, का भा? तू विश्वासघात काहे हमरे साथे करे यार? हैं? का भवा यार? बताओ, हम बहिरा जौन है ड्यूटी करत हई और तू हियाँ जौन है षड्यंत्र रचत है बाबू के साथे। का भवा भैया, जौन है काहे हमरे ऊपर गुस्सा? बताओ, खेती बारी तू अपने नाम कराए लेहा जौन है छोट होइके, हमार जौन है हक तू छीन लेहा, इतना बड़ा जौन है गड़बड़ काम तू कइ देहा हमरे साथे। नाही भाई, ऐसा ना बोला भाई, जौन है ई सब काम ना करे। कुछ ना, आज बंटवारा होइके रहे, बाबू का आवे दिया जौन है। कहाँ गा है बाबू? बाबू यार गा है हुआँ बैंक। बैंक गा है? हाँ, बैंक गा। मतलब बैंको वाला पैसा तू जब्त करबे हम मंगाई के का? नाही यार भैया, ऐसा ना बोला। कुछ ना, आज बंटवारा होइके रहे, हम जात ही घरे, अब्बे बाबू हैं तब उनसे आज हम मिली थी। तू आपन काम करा, बताई। ये तो हमार भैवा पगलाए गबा यार, हम तो समझे ना पावत है का होई गबा हमरे भैवा के यार। आओ थड़ बड़ सार गिरिन परा वहीं भक्क से। यार का बताई यार, हमार दिमाग ना काम करता, ये तो सार आवा हमहू कहाँ चौंका दिए। नाती। हाँ बाबू। यार बैंक बंद रहा हुआँ। हाँ, आज इतवार रहा, तो भैया बतौबो ना। और तू तो साले ना बताया। जाने ना रहा। लेकिन तू कहा जौन बा, दादा जौन बा चाट खाए हुआँ चल के। तब हमें चाट खावे, तब तुम्हें पलटुआ अब पैसा निकलबे ना करा, कहाँ से खाया फिर? भैया का आज हम पलटुआउब, उनका उल्लुआउब कि आज हम चाट खाए खावा ही। अच्छा, मतलब सारे तू लड़ाई और बढ़उबे, हाँ? साले कहूँ बताया ना केहू से। बताउब ना भैया, आज हम मजा लिए खूब खा के आओ तो हम और अब कहानी कोई नियम सरकार निकाल देहे बा, सार इतवार के बैंक बंद रहा थे। हाँ बाबू, ये तो का रे? कहाँ भागा गया था? बाबू, भैया जौन कंधैया कमवा पर से आए, पता ना काहे गुस्साए गए हमरे ऊपर। तुम्हें बोलत रहे? हाँ, हमें जौन आए ऐसे तेल दियत रहे। तेल दियत रहे? हाँ, बहुत तेज गुस्सा ना, पता ना काहे। चला, उनका खबर ली थी ससुर का, हाँ बाबू, चला। अब तू यहाँ ससुर के नाते तू है कैसे बोले है? अरे भैया, ए, मूड खराब किया, मार के मार के बता के मारो क्या? हाँ? समझ जाने दो बस, नहीं। तो फिर काहे रुके हा? अच्छा, इसे अब जैसे इनका मार दिया बाबू। साले हमरे घरे कहीं लेके जाता है साइकिल, हाँ। तो हम इनका रुतबा दिखावाता है। ए, जवान है, देखात ना है, साइकिल लेके जात है पेलम पेल। क्यों रे? रुतबा तो डाल दिया। ठीक है। साइकिल ना देखात बा, हेरो बाबू, पोट दिया है। इशार हीरा पोट दिया है, दाबे के चापा चली गए, गड़गड़ाए के। राम मुकुल का नथिया। ना, घर पे ले बस सबका। क्या चलावत रहा साइकिलिया? जवान है। आई। तो सारे देखात ना ना तुहाँ का? वही अपने गाँव से पेरे बा, सामने देखाई ना पर साइकिल होती है, ये चढ़ा दिया सारे जो ना हमरे ऊपर घंटी ना मार बहुते। घंटिया। बाजे तो बा। तो जब बाबू सुनाई ना चला पर जौन काम करे बा करे दिया। निकर यार, तू निकर यार, है गुस्सा तो हम सबके उतर ये बे। जा निकर जा। ये सारे पागल है बाबू। बैठा बा? हाँ। बाबू बैठा खटिया। हम बैठा था ही। हाँ, खटिया अब बैठा। लोटा पानी लेके आओ, भेली गुड़ लेके आओ। अच्छा, तू पानी लेके आओ। और उनका कन्हैया के बुला के लेके आओ। ए भैया कन्हैया, कन्हैया आओ। बाबू का बताई यार, हम तो घर दुआर हमार मन कहत बा छोड़ छाड़ के भाग जाई। हाँ, ये बुलाए बाबू। बुलाया? आओ तू। ले बाबू ले। ये आज कन्हैया के मारे। नमस्ते बाबू। खुश रहा। और बाबू ठीक है? हाँ ठीक है, बताओ। कहाँ गा रहा बाबू? चला गए रहन बैंक बेटवा। का करे बैंकवा गए रहा? अरे बेटवा, वह पिलसिन आई बा, वह निकरुआ वही गए रहन हम। निकरुआ गए रहा, पिलसिन आई है? हाँ, लेकिन आज संडे रहा, बंद है। कहिया तोहार पिलसिन आवे लाग? पिलसिन हमारे सारे 10 साल से आवत बा है। तू हमेशा झूठे बाबू बोला था जवाना। अम्मा जवाना है जवान 4 लाख रुपया जमा करे रहे, उहे गए रहे निकरुआ, कोई बा कहते हैं जवाना पिलसिन आवा बा। बैंक बंद है, यहाँ कहाँ से पैसा निकरुआ पाए हम? बैंक बंद बा? और का? आज अंगूठा इतवार ना है। अंगूठा ना निकल पाए जनसेवा केंद्र हम पर से। बैंक में पैसा निकलवाई तो और कहूँ विश्वास ना करी, हमारा अंगूठा लगवा के पैसा निकलवा लिए दूसर मनई। जा बाबू, जौन है जब से हम सयान भएन, जौन है तोहार सेवा पाती इतना करन। हाँ बेटवा, सेवा पाती हमार तो खूब करे के तो हम कहब। का नहीं नीक है, हम नीक ना है ना, हम बेकार है। नहीं, दोनों जने वैसे हम जानत हई। यही ता तो हमें जौन है अयोध्या भेजा था, जा काम कर लिया, हियाँ घरे जौन है साजिश सब ही रचा थे। कौन साजिश रचा था भैया? पता नहीं का होई, का बे बात। खेती बाड़ी सब इनके नाम कइ देते हैं। अगर गांव देश वाले अगर ना कहे होते हमें, तो आज तो हमार जौन है काम खत्मे रहा। ये सार कहत रहा ओकरे अम्मा के गदहरा खिलावे। हाँ, बताओ। अरे हम सुना ना, गांव जौन है जे हमार जौन है मित्र है, उहे कहत रहा। अपने मित्र का बला के लेके आओ। भैया बला के लेके आओ, हमें बंटवारा करा और कुछ ना जानी तब हम। बंटवारा भाई अपने जिंदा जब तक रहब, तब तक एक्को जने खेतौनी नाव न करब। अब बंटवारा नाव लेबा तब कंटाबे मारब तू। ज्यादा बोलबा तब पकड़ी पकड़ी। छोड़ दी कि नहीं? हाँ बाबू, छोड़ दे। बाबू, ये तो पकड़ा। छोड़ा, इनका हम समझावत है, ये पकड़ लिहन हम। 4 लाख रुपया जौन है, तोहार किडनी खराब रही, लगाए देहन। आज हमरे साथे इतना विश्वासघात तू कइ देहा। अरे, तू बहुत करे, हम ना कुछ करे। चुप रे बेटा, बताएं। तू 4 लाख रुपया हमरे में खर्चा करे है, 7 लाख रुपया तोहरे बियाहे में खर्चा करे है। और हम कुछ ना करे ही। आ हम ना करे ही तोहरी दा कुछ, सारे हम ही रहे तब है तो तू आया है। अब मतलब कमात खात नान जौन है, सगरो खर्चवा के थामत बा? अबहीं इतना काबिल है अबहीं हम। मतलब किडनी खराब हवा, अकेले चलत बाटा, कब तोहार गड़बड़ाई जा काम, तुहिन जाना जौन है। अबहीं केहू खिया जाबा जौन बा, झाड़ू बहाड़ू लगाऊ, तहो खाए भर के ले आओ। अगर तू मरबा ना, तो जौन है तोहार हम कंधा न दियब जौन हाल बाय। कंधा न दियबा? बताओ जौन है। कंधा न दियबा। सगरो प्रॉपर्टी इनके नाम कैसे तू कइ देहा? अबहीं इनके नाव ना करे है। गवा रहा कि ना तहसील में तू? कहूँ ना गए रहन, गवा रहन बैंक। कुछ ना, हमें बंटवारा करा, नहीं तो हम घर द्वार छोड़ के जाती पे कहूँ मरमराई जाबे। नहीं, तुहे मारे, पाई जाबा। मारे, मारे, जा, हम जात है घर। बेटवा, हियाँ आओ पहले। हियाँ आओ सारे। ए, कन्हैया, ए बच्चा, हियाँ आओ। फांसी वासी लगा के मर जाबे, छुट्टी पाई जाबे। हाथ जोड़त हई हम, तू हमारा बहुत अच्छा बेटवा है। अच्छा, अच्छा, तू काव चाहत है? तोहार घर बंटवारा हम करवाई दी। पगलान है, काहे दिमकवा हमारे सबके चाटत है? सही सही बताओ, खतौनी नाम करे है कि ना इनके नाम? खतौनी इनके नाम ना, ना। कुछ ना करे हैं खतौनी के नाम कब होए तोहरे दू जने के? जब हम मरी जाब तब। हमार बात सुना। हाँ। रोज रोज खइहत जौन है, हम बाटे जौन है, हम जौन है अलगे बनाऊ खाबे अपने परानी के लेके। ए बेटवा। और हमार जौन है अलगी बिलगा करा। एक काम कर, दू ठी बटुली ले आओ, एक बटुली इनका दे दे, और एक बटुली में अपने तीनों जने बनावा और जौन हम भैंस चुनावा है, वह में एको बटे ना। जवन दादा हमरे मर गए रहे, जवन है साइकिल छोड़ गया, वहू हमें चाहिए आज। हाँ, चला ठीक बा, आओ पहले घरे। थरिया, बर्तन, लोटा कुछ हमें ना चाहिए, लेकिन जवन साइकिल ठेला हमें जरूर चाहिए। हाँ, ठीक बा, चला घरे बंटवारा करे। थरिया बर्तन तू ले जा। हाँ, तू सारे लाद के लेके। हाँ, हम कमाते ही हम आपन ले लिए भाई। पंखा हमें चाही। पंखा हम लेब यार। बस ओका मारब, बस सही हो जाबा। तू मारब भाई। चुप रहना, नहीं बस जुअन तमाशा साले, साले। तू ही तमाशा देखावत है यार, तू ही तमाशा देखावत है। सुना। साले तू तमाशा देखावत है। सुना हमार बात दोनों जने। हाँ। जेका जुअन जरूरत हुआ ले लिया। पंखा लेबै। हम पंखा हम लेबै। पंखा हम लेबै यार। यार गर्मी इतना हुआ था राजू, नहीं के हवा लेबै यार। का हमरे गर्मी ना लागत? अरे लाइटिन ना का लेबा गर्मी। सुनो हमार बात। लाइट बा, हम ले लेबै। सुनबी कि ना? बताओ बाबू। ई पंखा तैं ले ले। हाँ, हम और माई जग तैं ले ले, ठीक है? हाँ, इनका गाँव वाले सही कहत रहे, तोहरे ऊपर शक है, सही कहत रहे। तू खेतौनी जो है नाम लिखवाए देहे बाटा। अब एक झाड़ू तू ले लिया और एक झाड़ू इनका दे दिया। हाँ, हाँ, ले लिया। इनका दिया एक झाड़ू तो। ठीक है बाबू, जवन दे दिया बा ले लेबे, लेकिन एक ही दाए। ई झाड़ू तू लिया, ई झाड़ू हम लेबे। ठीक बा। कोहड़ा में लाओ, हम दुई भाग कर दी, हंसिया ले आओ तो। ई कोहड़ी कोहड़ा के लेके आवा बा। अब वो कोहड़वा ना बाकी बेटवा। कई दिन चले कोहड़वा? अरे यार, तो खाबे करबा, नहीं उपास रहबा तो मरी जाबा कुछ दिन में। बाबू, तो दिमाग तोहरे लागत है, पहले रहबो करा, अब दिमाग है तोहरे नाई ना। लाओ टेंगारा ले आओ, एक फाड़ डारी, दोनों जने के दे दिया आधा आधा। हम तसला उसला ना लिया, हमें टंकी दिया और जो है साइकिल दिया। साइकिल, साइकिल ना है बाबू, साइकिल हम लेब। हमरे दादा के निशानी रही ही। दादा खुआ के हो खुआ, साइकिल हम लेब। हमरे बितुया से रहे, हाँ। ठीक है। साइकिल ना मिले। साइकिल हम साइकिल ही हमार हाथ गोड़ा है। चला ठीक है। हाँ। एकार मिले तुहैं, और एका लइ लिया, और लोटा लइ लिया, और खटिया लइ लिया, ये सब लइ लिया। यही पहुड़िया, वलरा, और पानी पिया, यही खाया। ठीक है? मतलब निचप्पन वाला तू काम कइ देहा आज ना? बाप तोहार आज तक कहूँ निचपन वाला काम ना करे, हाँ, केहू के साथे, सारे के साथे जौन बा झुका ना है ना। अब तुहका हम अपने रहे न दियब, हम अपने राखब ना तुहका। दुनिया के झुका दी थी। तू अपने बेटवा का मारा है साथ में। ये हमार बेटवा हुआ, ये हमारी ता करिहें धरिहें, तो नहीं हमार सब कुछ हुआ, ये हमार नाती है। हम तोहार दुश्मन होबे करी अब। दुश्मन ना हुआ, तू हूँ हमारे खून हुआ। ठेला बाबू हमें चाही। ठेला नाती चलाए, तैयार होइगा है, दुइ पैसा कमा के लेके आए अभी। पढ़े लिखे हम बेकार आदमी आए ठीक है, हम अपने भैया जौन है बहुत मानी थी, ले जा भैया जौन है तू चलाओ ठेला। अब ई खटवाला ले लिया, कुल घर यही पे वाला रे, ठीक है? बाबू ऐसा है ना, खटवाला इनका दे दिया, हमें जवन रूखा सूखा मिल जाए हम ले लेबे। यक्कै दाएँ जवन है। हाँ, तो जौन पावत है का लइके जा अब तू। हाँ, ठीक है, हम लइके जात हई। अब एका कहूँ बगिया में लावा खा। लइ जात हई हम। हम नहीं, धीरे धीरे आपन अयोध्या जाबे करे, ड्यूटी करे। लोटो धइ लिया जवन, हाँ, जाए आपन पैखाना चला जाए तू। पैखाना ना है, अयोध्या जाबे करे, वहीं सधुआई जाए अब। जा। ठीक है। नहीं, हाँ। लोटवा लेकिन बाबू। हमें ना चाहिए लोटी लोटा, धरा लोटी लोटा। बल्टिया लेके जा, वहाँ पानी पिए के अपने भैंस के पानी। ले लिया, गइलनवा। अब बाबू, हाँ। ई जवन दुइ ठो जवन है, तू पड़िया, तू भैंस बाटे। हाँ। जब वहाँ का ऊपर बा? कुछो ना होए। जब वहाँ होए, वहाँ हम पैसा लगाए हैं। होए। सुना बेटवा। ना, कुछो ना होए। 6 लीटर दूध दिया था। 1 लीटर सिर्फ पीबा तू दूध बस, 5 लीटर डेयरी में जाए। मतलब इहौ ना दिया बा तू अब। ई कुछू मिल ना पाए। बस 1 लीटर तू अलगे हुआ था, अब तू आपन नाम निशान मिटाए के जाता है, तू जा अब। चला ठीक है, हमें कुछ न दिया, हम कमाए खाए ले, हमरे जुअर जांगर बाटे, भगवान हमें देहे बाटे गुण। यह देखब, बाबू के लगे फिर आउबा थमबा। तू परा रहबा खटिया में ना, रेंगबा ना, कीड़ा मकोड़ा खान, तोहका हम तब न पूछबे। तुम्हें बुलावे के हमें जरूरत न पड़े। हमरे गया ऐसी तैसी। गाँव वाले यहाँ हमार अर्थी उठाए रही हैं, एक ठी हमार नाती बा, एक ठी बेटवा बा। देखा? हाँ। फंसाए दिहन। हाँ। दोनों कट मर जाइए दोनों, बाप, पूत, नाती सब। अब वही बड़का बेटा कमा मजा आई गए। देखा? हाँ। अब इनका आगे बढ़े ना दिए। अब यहन का बगल है, मजा लीन जाए। कहन तुसे का हो, पानी में आग लगाए दिए ना। हाँ। लाग गए आग ना, हाँ। ये सब उन्नत पे कबो नहीं है। हाँ, हाँ। चला हम तो चला। चली। अब तो बात गवाई की।